भैया हरे, बाबा हरे, पसंद करी। हाँ, सही। बियाह भए हमारे 8 साल भए, जानत है ना? हाँ। वह बराती के दिन बंजारी खरीदे। अरे। अरे, अरे, रुक, रुक, रुक। अरे, बहुत अचानक ब्रेक मरवावा। अरे, जीजा के हियाँ पहुँचे वाला ही, रच के बरो ओरो लाओ झाड़ ली ना, कम से कम तो पोज रख के बन। बार बाटे, बरो अरे, झाड़ पे का हुआ है? अरे, जोन है, उहे झाड़ ली यार, बताओ तो, ना बा तो का पैदा होए, बताओ तो तू। बार एको ना चला, हाँ, बार झाड़, बरो नहीं लगता झरिया जोन है। अरे, जोन है, उहे झाड़ लेते यार, अब जीजा के हियाँ चलते, कौनो मजाक? बताओ तो। बहनियौरे जाता, भाई के हियाँ ना जाता कि मुसलमान में बैठी रही हैं। अरे तो यार, अब बहनियौरे चलते यार, कम से कम थोड़ा तो कपड़ा लत्ता ढंग से पहन के चला, बार ओर झाड़ के। चप्पल पहन के आए हैं, अरे यार, बाबू वाला अपने उधर। अरे यार, बरसत है पानी यार, तो का जूता पहन के आई? चला, बताओ तो। भैया, बेइज्जती करा अरे जाए दे यार, लेकिन जीजा जब से चला गया है यार, भुलाई गए। भुलाई गए। हाँ यार। ना मन कहता है। चला। चला, बताई। चला। देखे ना ले, गड़ियो गिर जा तू। चला, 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 जल्दी, जल्दी। ई साला धनवो वंडा है, सेव एक परत है, न सार फरत है, न फुलात है, पाँच पेड़ काव लगाए दे, जीव के बवाल। जौन खेतवा में है, बल्कि उहे सारे कल्ला मोट मोट फेंके है, एतना मोट मोट घासा निकलत बा। पानी में बूढ़ हाँ ससुर कभो सांस ना लेके पाए हैं, कौन चीज के कमी बा इनका? अब कहन कि पानी में रहे त बहुत बढ़िया होई है, अंदाजा तही। बे, कम ना निकरा यार, 3 घंटा से रखावत ही, सोचत ही एक बाल फूट जाई। कहाँ गाड़ी सुनात है यार? आवत है, हमार सरवो सारेन फोन किहे रहन काल, पता ना होई है कि दूसर के होई ना, हाँ, तब तीन मिला कहे रहन तीन जने आउ। नहीं हुई ना, वहीं तो टोपी लगाए है यार। आवत तो हाँ। वो नहीं है यार। ए सारे, ए सारे, ए सारे, ए सारे, अरे। अरे, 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 सारे पता ना है कौन है, नहीं है। और के है? एको मिनट रुकबे ना आए, सारे हवाई फायर के हैं। अरे राम, सांस फूले लाग। जात ही घरे देखी तो बताई थी। अबे रुक, रुक, रुक। का बा बे? चापे चला जा दूसरे घरा, घरा ही या ठीक है। अरे यार, उहे यार है, जब जीजा के बेटौना भरान है। का जीजा के भरान, दीदी के भरान है? अरे यार, उहे यार, इतना बारीकी न पकड़ा करा यार, उहे हो ये बारीकी न पकड़ा करा, करा। चला घरा ये, हाँ? जाओ घरा ये, चला। हम तो आ रहे, हमका तो याद है, ये खंभवा। खड़ी कही थी? हाँ, खंभवा सही कहा था। और ये कच्चा घरा, हाँ, ठीक है, ये याद रहा हमका। हम तो जलेबी बैठ खात रहे थे। तो? दीदी पलागी। भैया खुश रहा, आई गया? हाँ दीदी, आई गई। और? अरे भैया, जूतवा उतार के पहरो है। अरे, 5000 के जूता लेने थे, उतारे के ताई। अरे, तो का भा भैया, उतार दे, जानता है। सुधरी ना, ना, दीदी सफाई करत ना, जैसे घर जाती ना, वैसे नहीं आई हूँ वहाँ। हाँ यार, सही कहा था, तू जाने कुछ बिया हुआ हो गया, सुधर गई, लेकिन वैसे नहीं है। चला। चला, उतार दे। उतार दे यार, उतार दे, नहीं तो पोछा ओछा मारे नहीं, हाँ, पता लग मारे पड़ जाए हमका तो। सही कहा यार। और भैया, माई हरे सब भले हैं? हाँ, सब भले हैं। भले हैं, आप बताओ। भले हैं। ला। बढ़िया है भैया, बैठा तो ना, तेरे कुर्सी ले आवा, कहीं हाँ, ला, पानी वानी लेके आवा। ला। कथरी थरी बहुत एकदम नई हुई है, बिछाया है। हाँ यार, दीदी जानत रहिन का यार, भैया रे आवत है। हाँ, लागत भैया तो रहा। जानत ना रहे, हाँ। लेकिन हमारे मतलब ऐसे आदत है, बहुत ज्यादा मतलब हमेशा हम ऐसे रहत है। साफ सफाई ज्यादा ध्यान रखत। हाँ, तो सबका पता है कैसे ही। हाँ, सही बात है। बैठ जा पे भैया। बैठा। पानी वानी लाई। हाँ, लाओ, लाओ। और रास्ता उस्ता में कोनो दिक्कत परेशानी ना ना है, दिक्कत कुछ ना हो, एकदम बढ़िया से है। और पूरा परिवार सब टना टन है, एकदम आई। हाँ, सब भले हैं, बगल जे कोनो है, काकी खत्म होई बाटी। काकी खत्म होई गई? हाँ, खत्म होई गई जौन है। अरे यार भैया, अबे तो बहुत जमार रही, का भर हम? का बताई दी जान तुम, जौन अखी बिलनिया ना भरे से, हाँ, हाँ, हाँ। कांधापुर में गई फोड़ाए ने, हाँ। और हियाँ ही खत्म होई गई। अरे यार भैया, यार, बिलनी के भाई मर गए। आए ले आओ का। कहाँ लइ गए, कौन डॉक्टर खिनिया फोड़ाए? अरे हुई, हाँ, ये ना, पता ना, नाम हमको ना पता, नहीं खिलाई। झोला छाप डॉक्टर खिनिया लइ गए हैं। हाँ, हाँ, सही कहा कोनो बात ना, ना जाई पानी ले आई। हाँ, जा, पानी ले आओ। समोसा मसाला पहले भरे लागिए भूख। हाँ, ला। जे कहे मौत के हाल तुम्हारा हाँ, आओ, हाँ, तुम्हारे भाई के ले भैया, पानी वानी पियत जा। अरे, समोसा बा, पहले हम खाब समोसा। अरे, सबके खा जा, अरे। तोहरे सब बारे आया, दूसरे बारे ना आया है। हाँ, हम सब जानते हैं सब। हाँ। खाओ। आराम से खात जा भैया, अरे। बहुत भूख लागा है ना। भूख मार रहा है। हाँ दीदी, बहुत भूख मार रहे हैं। हाँ भाई, अरे। संझा खाना ना करें तो। बतावा ले। खा ला, पानियो पी ला, बिस्कुटो खा। पानी बाद में पी ले, खा, ठीक है? हाँ, खा कहूँ। वो आप लोग खाऊंगा, हम खाओगे। आराम आराम से खात जा, झगड़ा जिन करत जा, तुम सब बरे लाए ही। गड़िया सारन खड़ी है, उन्हीं का है, जाई देखी तो। तो यार। हाँ, सारे हो। अब बोलावत रहे, रुक ना पाए, ये दानव ये जुटा है, ऐसे लागत है, आँखिन ना देखे यार। हाँ, बोलावत रहा तू। जो तो चढ़ी है, का वहीं पकड़ और ले जाए। और भले यहाँ? ना, 1 घंटा और रुका होई तब कह लेता, ये सब तो ठीक रहा नहीं। पहले खा ले। हाँ, बहुत पनिया पी ले। नहीं, पनिया पिए ना, मर गया, इतना गर्मी चढ़ गया है। अच्छा, ठीक। खा ले फिर हम सब। करे? का बा? जौन समोसा अपनो बरे ला रहे, सब दे दूँ का? हाँ, दे दीन तो, काहे का? इनका तो बिस्कुट ना दे पाऊ। तो का भा, हमार भाई हम समोसा दे दीन, तो का भा, बिस्कुटो दे दीन। अरे यार, ये तो का भा यार, भूख लाग गई यार। लपटिया ने जैसे आँखिन ना देखे यहाँ। आराम से खा, आराम से खा। आउ ते मान तू हमरे भाई के पेट निहारे लगे, हाँ? सारे दोनों भाई हैं। काहे ना होएन, सब भाई हैं। सब सार सारे हैं, जिनका सारन के बुलावे लाना रहा दुआरे। फोन करे नहीं बिना इतना कहे, घरे ही मुँह निकल गया है। ना इनके सारन बुलाए ना हम। आई कावा करत क्या तू? पंखा चलाए इनके सब बरे? अरे काहे ना पंखा चलाई? बिल ना पकड़ता है, ये सब भर देंगे बिल आए के। रोज वैसो बिल पाथे, आज माँ भाई आगे पहले पंखा बंद कर। परे ला का? ये रहे दे। पंखा बंद कर, पंखा बंद कर। इधर गरमा रहा है। ना। गरमा तो आया है बहुत। तोरे ज्यादा मैं बेना लग जाते, लेकिन पंखा बंद कर, हम खुद ही ना चलाई। ना बंद करा भाई, जौन करे खो कइला। पूरी गर्मी झेल रहा है, लेकिन एको दिन पंखा घूमा ना आया है। हम ये चला दे, इनके सब बरे पंखा तो। भाई जीजा, कैसे रात हो भाई तुम? एक बात मैं पहले सुन लिया, पंखा चले, हमार भाई आए हैं, गर्मी लागी है, समझा? और जब भैया हमारे चला जाएंगे, चाहे चलाए, चाहे जिन चलाए। अरे हम क्या है? जीजा के खातिर करता, देख ले। क्या है ये यहाँ? अरे पहले यार। तू पंखा बंद कर यार, बिल ना है, हमारा खून चुकाता है, बिजली ना चुकाता है। चल, पहले बंद कर, तुरंत बंद कर। ना बंद करब, ना बंद करब। हम बंद कर दिए। तू कैसे बंद कर दिए? अरे यार जीजा, रहा दे बंद कर यार। तू कबो कबो सब आई थे, रोज रोज थोड़ी आवत है। मेरे खिया तोरे खातिर एसी चला दे तू। सिन्हा ने पोर चला देते हैं, बसवारी में छोवा सोया पूरी रात देखा। अरे वो ऐसे काम ना है ना। चुकाई जाए हमका। पूरा एसी चलत हुआ। आओ बताओ ता कानून। अरे तुम बाहर खवा चला था, तू जान ले एसी में खवा चल रहा। पंखा लगाए यही, जब बेटवा के बियाह करब ना, खाली ये पंखा संखा दिखा के दहेज ले जाए। समझा? खेत में सारा दिन मेहनत करी था, लेकिन आज जा 2 या 30 सेकंड के चलाई, खाली पसीना छुड़वा के तुरंते बंद करी थी। और तू सब यही है। लागत है, दहियो सोख लेता है। और का, हमारा समोसा खा जाए, एक आधा आओ। जानता है भैया? हाँ, आओ ना, यो ना बचे। बहुत मक्खी चूस है, तहार जी, हाँ। बहुत मक्खी चूस लगता है भाई। इस तरह मनई हम ना दुनिया भेरन काम नहीं कैसे अपने भैया हरे, बाबा हरे पसंद करे। हाँ, सही में। या भाई, हमारे 8 साल भाई, जानता है ना? हाँ। वह बराती के दिन बंजारी खरीदे। लेकिन जानता है, जानत रहे तो सबे आवत, उहे भाई तनी देर के निवासी है, सारा दिन उघार रहे तो उहे के चड्ढी पहने रहे बस। तबे तो यार लग करियो हो जात है। अरे तो जितना कपड़ा वे सिया के धरे 20-20 साल का कपड़ा, लेकिन उमा बे की खरोच नहीं लगा ना किताब। भैया, जब बाय परबे न करबे, खरोच लागे। खरोच कहाँ लागी? ई तो कहा जो ना, इनके रच के पहन लेन, हमारी इज्जत बची खुची है, हमारे भाई के आगे ना, हमारे निपुरवा कटाए दे एकदम से। ई का चड्ढा उड्ढा पहने आओ के? अरे तो घरे ही। जा दे, जा। ससुरारी ना जाई। अरे तो यार, घरे या कम से कम। बतावत है, एक कम कपड़ा में काम चलाई थे। ये चड्ढा आज होइयो मान चला कि 15-16 दिन थोड़ी धोए पहले। 15-16 दिन? हाँ। सवा महीना होइ गया बाबा। हाँ, लेकिन ना यही, मतलब, एक कपड़ा ना पहन, सबनो उनके, मतलब, थोड़ा दिक्कत होता है, खर्चा ना करी। पक्का खराब है, सेफ्टी रखी ना। आ जब के में, काम में लपिया के, तेका उतार के, कहू बताई कि अपना काम करी था। मतलब, अंदर चड्ढियो ना पहरे हो गया। नहीं, चड्ढिया पहरे, एक उतार दी ना, एक काम ना करे पहर के। कहाँ गोहरावत रहे हो तू? गड़ाइया लाए हो, धनवा रखावत रहे हैं। हाँ। ए, धान लगाया है जीजा। ये गड़ाइया पाँच पेड़ गाड़ दे। पाँच पेड़? असल बात गड़हिया बने नहीं है, पनिया भरिन जात बरसे से। हाँ। तो कोई गया है, कुछ ना देखा, बोरिया धान तो मिले कि ना मिले? हाँ, अरे, पाँच पेड़ में एक बोरी मिल गए हो। एक बोरी मिलत कहूँ, एक को सुगौला मिल जाए। अरे, तू हमारे खेती बाड़ी बारे में सोचा ही बताओ, कैसे तू सबे आवत गया? गाड़ी से। गाड़ी से तो उबे भाई, का हमहू देखे तरफते तो रहे, लेकिन तोका सबे के बोलाए रहने? दीदी हमरे बोला रहे ना, अच्छा, ये बतावा, हमरे भाई खातिर मतलब बोलाई तबे हमार भाई बा? दीदी, जाही ना यार। आ जा, मुर्गा उर्गा बनाओ यार, ठीक है? हाँ यार, ढेर दिन हो गया है, देख, अब बात रोज रोज हम लोग थोड़ी आवत है। आ जा, आ जा, जगेसरगंज के बाजार ले आओ, हाँ। हमार भाई ना आया, कुछ बना खवाए दे, जानता तो ना? बता दी, कितना दिन से ना खात ही। हाँ। मार पख लाग है, मार बाप मुर्गे मूड़ गोड़ खात रहनी, हाँ, लेकिन तबो हम नाहीं खात ही, पैसा के खाए चाहिए, अगर खाबा तो तोहार बाप पौगो करी। हम कसबे ना किया पाऊ, हमरे पैसा ना आया है। हमरे भाई मरे ना, तोरे पैसा ऐसे जर जाए। तोरे अगर होत लावत जा, जाई लाई, हम तो भैया अपने हमरे ना बा, तोरे बा, जा लेके आवा। चांदी का ना, एक बेच दे आज। एक बेच देते आज। चली, तुहन की बेच दी। अगर हमका आज ये बेच के आज खवा देता मुर्गा हाँ, यार। चुप रहा, ये आँखी में नाचत था, ये माँ सड़हुआइन दे रही है। बियाहे पे तेलवाई बैठे रहे तब, ओके निशानी आटे, जब तक जिए अच्छा तब तक भैया ना, कहा? तू सब बैठा, हम जाए चाह वाह बनाए के लाई तोर सब बरे, और नमकीन, नमकीन ना। राजी बनाऊ। इनके तो कम लाई घाटत है। कहाँ लेके जाबे? ले चलते ही। हो, चाय सादी बनाओ, कॉफी बनाओ, कॉफी। कॉफी। लाई चलते ही संझा कहीं। सुना, संझा पे घुमाओ इनका सबे का, ओकर बाद संझा हो जाए, हम खाना वाना खा ली, बस खत्म। चाय साय दुनिया ड्रामा जिन करे, खाना नहीं, नहीं, चाहिए, ये पिए दे, हमरे घर में का रोज रोज ना है, ओके दूध भरा बाटा है। दलिद्र सार हैं सारे, बताओ, समोसा खा जाए सब, अपनो बरे ला रहे हैं। खा जा हमरे बेटो, भाई का हमरे जो ना पेट ना निहारा। ला जाए, परसा पियाओ, हम जाते घर दुआर छोड़ के। खा लीजिए। कहाँ जाता है? हम रहबे नहीं करत। भाई, पुरानी आदत या नौटंकी करे, जा भाग जा, जा। इनके सारे की अगर अच्छो इज्जत होई ना, तो चलो जी। जानता है भैया, ये छछंदा हाँ, काला हाँ, भाई, तनी देर में फिर लौटी है, जा, जा। जा, जा। हाँ, चलते ही चाय बनवा, आराम से बैठ के पिया। हाँ, भागो, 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 चलते हैं, बैठा। हाँ, पकौड़ी वकौड़ी छाना। हाँ, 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 चला, चला, चला।